पावितस्थले गले वलम्ब्यलम्बितां भुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवं शिवम् जटाकटाह सम्भ्रमभ्रमन्निलिम्प निर्जरी विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि दगद्दगद्दगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिप्रतिक्षणं मम दरादरेन्द्रनन्दिनी बन्धुर स्फुरद्दिगन्तसन्तति प्रमोदमानमानसे कृपाकटाक्षदोरनि निरुद्धदुर्धरापदि क्वचिद्दिगम्बरे मनो विनोदमेतु वस्तुनि जटाभुजङ्गपिङ्गलस्फुरध्वनामणिप्रभा कदम्बकुङ्कुमद्रव प्रलिप्तदिग्वधूमुखे मदान्धसिन्दूरस्फुर वगुत्तरीयमेदुरे मनोविनोदमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरी सहस्रलोचन प्रभृत्य शेषलेखशेखर प्रसूनधूलिधोरणि विधूसराङ्घ्रिपीठभू भुजङ्गराजमालया निबद्धजाटजोटक श्रियै चिराय जायतां चकोरबन्धुशेखर ललाटचत्वरज्वलद्धनञ्जय स्फुलिङ्गभानिपीतपञ्चसायकं नमन्निलिम्पनायकं सुधामयोकलेकया विराजमानशेखरं महाकपालिसम्पदे शिरोजटालमस्तु नः करालभालपट्टिखादगद्दगद्दगज्ज्वलद्धनञ्जयाहुतीकृत प्रचण्ड पञ्चसायके दरादरेन्द्रनन्दिनी कुचाग्रचित्रपत्रक प्रकल्पनैकशिल्पिनी त्रिलोचने रतिर्मम नवीनमेघमण्डली निरुद्धदुर्धरस्फुरत् कहूनिशीतिनीतमः प्रबन्धबद्धकन्दर निलिम्पनिर्झरीधरस्तनोतु कृत्तिसिन्धुर कलातिदानबन्धुर श्रियं जगद्दुरन्धर प्रफुल्लनीलपङ्कजः प्रपञ्चकाളിमः प्रभावलम्बिकण्ठकन्दली रुचिप्रबन्धकन्दरं स्मरच्चिदं पुरच्चिदं भवच्चिदं मगच्चिदं गजाच्चिदान्तकच्चिदं तमन्तकच्चिदं भजे अकर्व सर्वमङ्गला कलाकदम्ब मञ्जरी रसप्रवाह माधुरी विजृम्भणा मधुव्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मगान्तकं गजान्तकान्तकान्तकं तमन्तकान्तकं भजे जयद्वदभ्रविभ्रमभ्रमद्भुजङ्गमश्वसत् विनिग्रमत्क्रमस्फुरत् करालभालहव्यवाट् दिमिद्दिमिद्दिमिद्वनन् मृदङ्गतुङ्गमङ्गल ध्वनिक्रमप्रवर्तित प्रचाण्डताण्डव शिव
वृषद्विचित्रतल्पयोर्भुजङ्गमौक्तिकश्रजोर्गरिष्ठरत्नलोष्टयो सुहृद्विपक्षपक्षयो तृणारविन्दचक्षुषो प्रजामही महेन्द्रयो समप्रवृत्तिकः कदा सदा शिवं भजाम्यहम् कदा निलिम्पनिर्झरे निकुञ्जकोटरे वसन् विमुक्तदुर्मतिः सदा शिरस्तमञ्जलिं वहन् विमुक्तलोललोचनो ललामबाललग्नक शिवेति मन्त्रमुच्चरन् कदा सुखी भवाम्यहम् इदं हि नित्यमेव मुक्तमुत्तमोत्तमं स्तवं पठन् स्मरन् ब्रुवन्नरो विशुद्धिमेति सन्ततं हरे गुरौ सुभक्तिमाशु याति नान्यथा गतिं विमोहनं हि देहिना सुशङ्करस्य चिन्तनम् फलश्रुतिः पूजावसन् समये दशवक्त्रगीतं यः शम्भुपूजनपरं पठति प्रदोषे तस्य स्थिरां रजगजेन्द्रतुरङ्गयुक्तां लक्ष्मीं सदैव सुमुखीं प्रददाति शम्भुः।